कैसे पूछी कि जानवर बिकाऊ है कि नहीं? चली आगे तनी तब। कौन है रे? दिखात नाहीं बा, लड़ जात है यहाँ। कौन है? बताई का? कहा त बताई दी। कौन है रे लड़के? हाँ, काहे धक्का मारता है? धक्का नहीं, टकराई गए। तू रास्ता में खड़ा रहा, हम सीधा जात रहे। अच्छा, वो सब छोड़, ये बताओ जानवर बिकाऊ है का? हाँ, बिकाऊ तो हैं। अच्छा, अच्छा, चला काम होइ गया हमार। अरे बड़ा एकदम लंठ मनई है यार। काहे? जब तोहार काम होइ गया तो काहे पूछत हा? हमार कहे के मतलब है जानवर बिकाऊ बा का? हाँ, नीलगाय खरीदा था का? अबे लौड़े, हमार कहे के मतलब है पालतू जानवर। हाँ, तो ऐसे कहा ना पालतू जानवर, जानवर जानवर कहत हा। जानवर में नीलगाय आवत है। अरे जैसे गाय भैंस वैंस बिकाऊ होय तो बताओ, पड़िया उड़िया। हाँ, बिकाऊ तो बा। कहाँ? यही गउँवा में। केकरे घरे आए भैया, बताई दे, तोहार बहुत बहुत धन्यवाद होई। धन्यवाद बाद में देहा, पहले 25 ठे रुपया दे, बतावे के और का। मतलब कि तोहका रास्ता बतावे के 25 रुपया चाही? और का। का करबे 25 रुपया? तोहसे मतलब? अगर 25 रुपया हमका ना दिहे, तो हम केहू के बताई देब कि भैंस खरीदे आई है, इनके पास बड़ा रुपया बा, कट्टा दिखाए के लूट लेही, ये समझ ले। अच्छा भैया, 25 रुपया ले लिहे लौटानी, बताई दे रस्तवा कहाँ भैंसिया बिकाऊ बा। हाँ, सोझे देखत हा। केहर भैया, कौने सोझे? हम जिधर अंगुरी दिखावत है उधर सोझे, और किधर? हाँ, सोझे जौन घर दिखात बा गाँव में। अरे यार काका, पहले पूरी बतिया तो सुन ले, बीच में टुपुर टुपुर करत रहत हा। हाँ, ना बोला, बताओ भैया, बताओ। बीच में कुछ बोला जिन, पूरी बात सुन ले। सामने जौन गाँव दिखाता है, वो खंभा दिखाता है। अरे यार, कुछ बोलबा? अरे बेटवा, तुम्हें तो कह रहा है कि कुछ बोला जिन बीच में। हाँ, तो हुकारी भरे के पड़ी ना। जब कुछ बोलब तब हुकारी भरा, पहले ना ऊं ऊं करा, समझा कि नहीं? सामने जवन गाँव दिखात बा, ओकरे 100 मीटर आगे एक खंभा बा, ओकरे दहिने मुड़ जाया, दहिने जाबा त एक ठो चकरोट बा। चकरोट सीधा पकड़ के जाया बा, आगे एक ही लोहे खंभा पड़ी। फिर एक लोहे खंभा? हाँ, एक ही लोहे खंभा पड़ी, ओकरे फिर 100 मीटर आगे जाबा तिराहा पड़ी। कौने मेर मुड़े पड़ी? अरे यार, फिर बोला, मुड़े के ना पड़ी, वहीं एक ठो लोहा खंभा पड़ी। अरे बेटवा, हम खंभा गिने नाहीं आए है, हम आए है जो जानवर खरीदे, चौवा खरीदे। फिर लंठई वाला बात करा। एमा लंठई वाली कौन बात है? तोहका जानवर खरीदे के बा कि नाही? हाँ, खरीदे के बा, लेकिन सही जगह, घर दुआर बताई दे। वही सही लोकेशन बतावत है तोहका कि ऐसे जाबे, जब तिराहा बा तो उहीं एक लोहे खंभा बा, ओसे 100 मीटर और आगे जाबे। फिर? फिर एक ठो चकरोट पड़ी के, ओकरे चकरोटे पर सीधा चला जाए, फिर एक ठो लोहे खंभा पड़ी। अरे, अरे, काहे मारत हा? तोहका हम सही जगह बतावत हई। कब से हम पगलवा ले, हमका चूतिया बनावत हा, कहत हई कि हम गोरू खरीदे आए हई, चौवा खरीदे आए हई, जानवर खरीदे आए हई। एक मिनट, पहिले तू ई बतावा चचा कि का खरीदे आए हा? गोरू खरीदे आए हा, चौवा खरीदे आए हा, जानवर खरीदे आए? हम भैंस खरीदे आए हई, लोकेशन बताओ बस। उहे तो बतावत है कि लोहे खंभा बा, ओसे सोझे चला जाबा, चकरोटे के आगे। अबहीं फिर मारब ऐसे कनबजवई लाल होइ जाई, इहो समझ ले। हम यहाँ खंभा नहीं हेरे आए है, भैंस पड़िया खरीदे आए है। हमका सीधा बतावे के बताओ, नहीं रहे दे, जात ही हम। अरे यार चचा, काहे गुस्सात हा? बतावत है ना लोकेशन सही से। ए, मारब, मारब फिर अबहीं। अरे वही खंभवा के आगे एक खंभा और बा, वही बा गौशाला, वही देख ले जितना देखे के होई। अबे लौंडे, कितनी बार समझाई दिया, हम खरीदे आए भैंस, समझे कि नहीं? ना बे मारब वही ना, आन्हर होइ जाबे, इहो समझ लिए। तू हमका आन्हर करबा? हमार नाम है कल्लू। बहुत बढ़िया, जितने खूबसूरत तू, उतने खूबसूरत तोहार नाम बा। तोहार शकल तो हमरे राजा से मिलत बा। तो हम कौनो राजा से कम हई का? हमहू अपने घरे के राजा हई, तो शकल तो मिलबे करी। अरे पूरी बतिया तो सुनबे। सुनाओ। राजा हमरे पड़ौना के नाम बा। अबे 10 दिन भवा ओका भए। अच्छा, ई बतावा, कौने कलर के भैंस खरीदत है? भुअर होए, करिया होए, चाहे जौन कलर के होए। वैसे तो दुइये कलर के भैंसिये ही होत है, एक भुअर की, एक करिया ही। एक ही भैंस दुई कलर के देखे हा कबहूँ? नहीं बेटवा, हम तो नहीं देखे हई। हम देखे हई, हमरे खिया बा। बेचवैया हा? हाँ, बेचवैया तई। अरे यार, तब काहे इतना दूर देर से गोल गोल घुमाए जात हा, परेशान कइके रख दे यार। बेचे के बा तो बताओ भैया, जवन मुँह मांगा पैसा देबई, तोरे मुँहे पैसा फेंक देबई ऐसे। पैसा मुँहे पे नहीं फेंके के बा, हाथे में दे, चला। चल भैया, जवन कहबे तवन पैसा देबे, चल चल, दई दे। ऐसा भैंस लई जाब ना, पूरा गाँव जवार हमारे वाहवाही करी। चला दिखाई थे, आवा हमरे पीछे पीछे। कहाँ बा भैंसिया बेटवा? लई आओ, दिखाओ। चाचा रुका, हम आवत ही लइके। रुका, हम आवत ही, चली हकाए आई। अरे नहीं, तनी सीधे आई जाई। आज भैंस मिल जाई, काम होइ जाई हमार। अरे यार, लइके आउबे कि हम आई हकाई बरे? ए, आवत ही लइके, जानकार है, पहचाना था, चली आई। चल। हर्र। ई का हुआ है यार? ई तो पिलाई है। हाँ, तो हम कहाँ कहत है भैंस है? पिलवा है। अरे यार बेटवा, तू कहत रहा कि हम तोका भैंस देखाउब भुअरकी, हाँ? एक्कै भैंसी में दुई कलर। ते है तो दुई कलर, भुअरऊ बा, करियऊ बा, सफेदऊ बा, उज्जरऊ बा, कइयो कलर बा। अरे भैया, ऊ बात नहीं, तू कह रहा भैंस देखावे के। अरे चाचा, तू समझत नहीं है, एकर नाम हम भैंस रखे हई। सही में कहत ही, बहुत गुस्सा लागत बा। अबहीं हम तोहका मार के तोड़ देब यहीं गिराए के, इहो समझ लिहा। सुबेरे से हमका यहीं बहकावत हा। हट। का भा, ले ला। अरे जवन पैसा देबा ले ले, हम मोल भाव ना करबै, समझा? अरे यार, एकदम लंठई है का? हमका हमार पूरा दिन खराब कर दे। भगे तेरी लड़का के, हमार दिन खराब कर दे। अरे आवा, भुअरकी वाले दिखाई दे, एक ठे और बा। अबहीं मारा तो गोड़ टूट जाई, इहो समझ रहा, नहीं भाग जाए। अरे, अरे, हमार साइकिलिया कहाँ गई? लगत भी है लइका गवा। हे भगवान, का बताई? साइकिलिया चली गई, भैंसियो नहीं मिले। चली गाँव में देखी, और कहूँ मिल जाता है। अरे बनवारी भैया, जय राम। जय राम, जय राम व्यापारी, और कैसे चला? भैया बनवारी, कौनो जानवर देखौता? और हाँ, कौनो पिलई उलई मत देखाया। पिलई? तोहर कहे का मतलब है? अरे, अरे यार, तोहरे घरवा के एक ठो लड़का बा ना, एकदम गोरिल्ला जैसे। ए, होश में बोला व्यापारी, भले पहचान के है, लेकिन ठीक होई ना, वो हमार भतीजा है। अरे चाहे जे हो, ये बहुत पकाए था हमका, खंभा ही खंभा गिनावत रहन। तो आजकल घरे के टेंशन में ना बहुत ओकर दिमाग उड़ा उड़ा बाटे, बस और कुछ नहीं। बाकी लड़का ठीक बाटे। अरे ओका कहा कि तनी भैंस दिखाई दे, तो लई गवा हमका पिलाई दिखाए, कहा एकर नाम भैंस रखे है। तो नया मनई के देखा ना, ऐसे नहीं पकौबे करत है। बोला कैसे चला? चला हटाओ, तनी जानवर दिखाई दे। चला, या देखा, यही है। हाँ, बढ़िया बा हो। अरे बढ़िया का था, बहुत बढ़िया, 5-6 लीटर दूध देत है। दुन्नो जून? एक जूनी के बतावत है, दुन्नो जूनी के मिलबो तो 10-12 लीटर होई। हाँ भैया, बढ़िया बा। ये बताओ कितना लेबा? मतलब? मतलब यह है कि एकर का रेट लेबा, कितना पैसा लेबा बेचे बिन? अरे बेचे के तो कोनो बात नहीं भाई यार, तू कह रहा चौवा दिखावा तो हम दिखाई दिया। तू ये हमसे बातें नहीं करा कि हम भैंस खरीदे आई है। यार वहाँ गोरिल्ला के शकल जैसे वाला एक ठो पागल बनाए, आ तू पागल बनावत हा, हाँ? ए, जबान संभाल के बात करे, मैं पागल वाली का बात है? तोका हम व्यापारी लागे थे, तो चीन्हत हा तबो। तो ये तो पूछे के रहन कि भैया, भैंस बिकाऊ बा कहूँ? हमसे कहा था जानवर दिखाई दे, भैंस दिखाई दे, तो दिखाई दिया, तो कौन बुराई बा हमें? यार, यहाँ गाँव में सब पगला ही हैं का? पगला ही नहीं, मर कहाँ हुआ है, भाग जाना है, मैं मार के गोड़ हाथ तोड़ देंगे, समझ लिया। जा यहाँ से, दिमाग मत खराब करा, समझा कि नहीं? याद नहीं यार, भगावत का है? वैसे भी यहाँ गाँव में हमका नहीं आओगे दोबारा। पागल गाँव वाले नाय, तू आहा, जौन अनाप शनाप बकत आहा। बोले के का बा, का बोले के बा, का नहीं बोले के बा, समझ में नहीं आवते बे, चल दिया भैंस खरीदे। बनवारी जैसे मनई रहन कि तू सुधे चला गया, नहीं दूसर के होत ना तो मैं पीट पाट देता है, गोड़वा हाथ तो तोड़ देता है, यो समझ लेता है। अरे बाप रे बाप, यहाँ गौना के मनैया पगला ही ना है, चोरऊ है। बतावा, झट्टा ही ऐसे आँखी के सामने से साइकिल गायब कर दिहन। हमका लगत वह जौन करियवा रहन ना पड़वा है, वह हमसे बाज रहन और साइकिल चोरावे के मारे बाज रहन, कौनो लौंडा सेट करे रहन और गुल्ल कर दिया तैसे, हमरे आँखी तैसे चोरा लिए। आज के बाद यहाँ गाँव में आउब ना कभू। तो भैया बहनी लोग, आप लोगन के वीडियो कैसे लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और हाँ, चैनल पर नया हो तो सब्सक्राइब करें और ये बीच वाला घंटा के बटन जरूर दबावें, ताकि हमार हर वीडियो आप लोगन के पास पहुँचे। और हाँ, अपने हृदय में कौनो दुख ना समझें। यह वीडियो आप लोगन के मनोरंजन खातिर बनावा गवा बस। अरे तेरे गलियों में हम न रखेंगे कदम, आज के बाद, आज के बाद। जय राम भैया लोग, चलत ही।